ज्यादा न तउआ, नहीं एक हाथ मचाए ना माटी चाट लेबे तू। तोहार ज्यादा जबान ला बढ़त है अब। तोहरे जौन खुजली है सब दूर होए। वह कहा था ही। पहले हम कर खटिया पहले। हटिया ना हटे यार। कैसे ना हटे खटिया यार, बतावत है। का करता हो? यार, ये हटावत है यार, गिर परा है और का। का जो ये झगड़ा जौन भरा नाल गोइये रहा का भो? हाँ, बंटवारा होइए तो रहा, लेकिन अबे सोइन कि ना उठा है वो। देखत बैठा रहे नहीं। उठा है का? हाँ। आज बंटवारा कइ ले फिर यार, चली देखी। कइ ले, नहीं पछतावा बाद में, बढ़िया से आप कमा खा। चल ते देखे, बोलावत है। और का? कहो तू अब सोए उठाता है, बंटवारा होए कि नहीं? कइला बंटवारा यार, इतना तउआत काहे है बेटा सुबेरे सुबेरे से? आवा चला फिर। बता, बता। रोज रोज इहे के है। का फालतू यार परेशान है, ई सब जिन करा, माँ बात मान ले, समझे? हम परेशान है ना, हम बहुत सही सोचत है, चला। चला तो ये बात, ये बंटवारा सब कइ ले तू। चला। या इहे बॉर्डर है तो ओका बताइ देत ही। एक केथा केथा बॉर्डर आई? ए, खेतवा का जो नपत होए सब जमीनी के। हाँ, तो? एक ऐती 20 बिस्सा है, एक ऐती 10 बिस्सा। हम ओकैती ले लेती, आप ओकैती जा ले। तो का पहले से का जुआर से बनवा दे रहा, का 10 बिस्सा के बाद एक ऐती ले लेबे हम? सब नपत भर रहा पहले ना एकदम। ओकैती हम ले लेते, आप एकैती ले। तो ज्यादा तू काहे लेता है? अम्मी बाबू हमरे हिस्सा में ना आए हैं। ई कौन मतलब है हिस्सा में? हाथ बताओ, तब 20 बिस्सा ले लेबे, हम 10 लेबे। और का बताओ? बराबर बचे, 15-15। 15-15 नाही। यही ठा लागे, यहीं से नपत होए। आओ चलाओ, गइती देख ले। कहीं ईंटा धई दे, सही रहे। धई दे। कहाँ है का हेमू के है, लेकिन कहाँ हेमू कहो, ई के, केथस नापत है यार, ले फीता पकड़ा। कहो तो फीता उता कहाँ से लेके चला है? एक जने के नेग नापे के रहन ना, वहीं आ रहे हैं। एक दी पकड़ा तो, पकड़ा के दी। ला पकड़े, जा। आवा, आओ कहती। आ, कैसे रखा है पे? कहाँ हुआ रखा जाए, बतावत है। तो कहाँ रखबे? यही आटे बतावत है। ए, हेमू कहाँ जाता बतावत है? लैट्रिन बाथरूम हम कहाँ करब बतावत है? आपन ढक्कन उठा करते ना, तो के हम गड़ावत पड़ा है। अरे तो गड़ाहवा हम का करब यार? अब हम आपन यार ढकना उठा के करे, बतावत है। तू यार ऐसे बतावत है, हमका लैट्रिन देबे यार कि तू ऐसे कैसे करता है? लैट्रिन लेके जा खेते में हेरा। यार जबान संभाल बांध के मार दे, हम समझे ना, मूड खराब है हमार सुबह सुबह यार। हमरो मूड खराब है, बतावत है। अबे महुआ पेड़ ही अटकावत है, बल्कि देखा अटकावत है। ये अबे इहू में जाए हम आए। पगलान है का? ई सुखू दादा के हम बतावत है, बैनामा लिखवाए रहे ई। अच्छा, उहे अटे मेहरारू गहना बेच के तू लिखवाए रहे का? पगलान है का? गहना बेच ना बेच के काहे बताई? तू होमू न जाए बतावत है, का हेमू करा। कहाँ होमू जाए यार? पगलान है का? कहाँ पगलान है? लैट्रिन ले, बाथरूम ले लेता है ना, बताता है, हमका लैट्रिनो ना देता है। गड़ाहवा तो पावत है। गड़ाहवा का करब हम? बता, बता, जौन हमरे पड़े यार, लेब ओका की? या तो हमका फिर बाथरूम दे, हमका फिर नहाए बिना मौका चाही। नहाए बिना बताई दी, वह गड़ही आ जाए नहाए ले, ना हुआं जाए नहाए ले है, अब भराए ले है। मतलब हम गड़ही में नहाई है? और का? बता, बता, नहाए बरे चाही। बंटवारा एक कौन होई इस तरह पक्का, फिर एका जाने रही सब। नहीं तो आप बनवाए ले ही। जब नहाए ली। है, धोती तान ले वैसे नहीं खूंटा गाड़ के। चला ओकरा जहाँ लगा दो, तू लगावा, तू लगावा। ए, का लगावे कि हमरे मावत है। हाँ। या ये है बॉर्डर पूरा। चला ठीक है, तू ले ले जौन लेके आए। ले लेबे करब। ठीक है, चला। जौन बांटे को चला ही लगता है, वो बांट ले सब, चला। चला बाटे थबे। ये लगता है भुसौला फाइनल कर ले का। हाँ, कर ले। समझे ना? यहाँ इस कर ले का। कहाँ हुआ सोई? तो? यही है, ट्रैप है, कहती जाए ले। अरे तो यार, मोहाल ना, ना, हम जाब कौन बता, बता तू हमका आई के। मोहाल पे फोड़ा ना हुआ। कैसे फोड़ लेबे इतना जल्दी? इतना जल्दी का फोड़ा का पे? लेकिन तो एमे तो आधा रहे। केहमा? दरवाजवा में। अब सब में आधा आधा बाटे फिर। बताओ तो आधा आधा बांटबे के दरवाजवा में आधा रहे। का करबे एक खिलाई के तू? मोहरवा फोड़ब लगाओ, नहीं सावन में झुल्ला ढीले जे पटोहा काम आए, समझे? बता, बता। लई जा, लई जा तू। लई जाबे कर। अब सब में आधा आधा बाटे। ढिलाया ना, आपको पैसा दे। बोला जी नहीं, नहीं सको ये को। जा लई जा। चला, बाद में बंटवारा होई अब। आवा जल्दी। का होई हियाँ बतावा? टोटी खुले जौन हमरे हिस्सा में है, और का? भरे न देब अपने के, देखा ध्यान दे, हम बताउ देत ही। तोहार सब ताव अकड़ निकल गई। चला ठीक है, टोटी रहे देत ही। ना हटे, खोला जरूर। चला, यहीं लगते भैंसी के बंटवारा कइले। हाँ, चला, कइला जौन करत हो तू। चला। चला। भैंसी के पीछे वाला हिस्सा लेबे, पीछे बहुत दूध देत है। चला, ठीक है। का हुआ तुझे बार बार आता है? आवत है। एक काम कर, पहले तो ये निकल जा अपने घरे। का बा बतउबे तो? रहे ना देते हैं। यार, बंटवारा हमार तोहार होत गया, ये का करता है यहाँ? अरे, यहाँ खाली ना, का करिहैं? खाली यहाँ बतावता है। भैंस एका हम ले लेता है, तू दोनों पड़वा ले ले। पड़वा का करब लइके? पड़वा दूध माठा दे? अरे, दूध माठा ना दे तो आराम जगह था, जोताई महंग होती है, खेते में नाधे बकाए दे, खेत जोते, का करबे? तो ले ले तू हिन फिर। एस ना बटे। अरे तो बड़ा हम है तो बड़ा लेते ही। बड़ा तू है, बता, बता, एस ना बटे। तो कैसे बटे? आधा आध बटे। मार ले आधा आध ला, कटबे का? काटा ना जाए। हाँ। पीछे के हिस्सा हम ले लेते, आगे के तू ले ले। तो पीछे के हिस्सा तू ले लेता, दूधवा फिर कैसे दुहब हम? तो अब दूधवा थोड़ी दुहे पउबे फिर। एस ना होए। कोई रहा पहले खियाया बस। एक टाइम तू दुहबे, एक टाइम हम दुहब। 8 घंटा तू दुहबे, 8 घंटा बाद हम दुहब। 8 घंटा लगातार दुहबे? नहीं, मतलब एक एक टाइम दुहा जाए, समझे? नहीं बतावत है, पीछे तो मांग लेता है, चाहे ओकर बाद हम आगे का करब एका लइके हम? कोई रोज खियौते? नहीं, ऐसा ना होई। चला ठीक है। हाँ, पीछे का दूध जौन है, एक टाइम हम दुहब, एक टाइम तू दुहबे। चला ठीक है। खुशी है? हाँ, हाँ। और जौन जौन तोहार इच्छा हो, कर लिया। आज बाद हमसे तोही कोनो मतलब अब रहे ना, ये चीज जान ले अब। ठीक है यार। हाँ। और का बा बाटे बतावा? हम का बताई, तू जाने। आया है बड़ा बंटवारा करे तू। चला है। सोचे रहे कौनो तरह एक रहता है, तहा कतो से रिश्ता वाले आ जाते हैं, बियाह गवन हो जाता है, बियाह गवन कई दिन जाता है, लेकिन तू आ गया है, पता ना केकरे ताव में बात में तू। ये घर ही रहबे तो होए। अरे घर ही रहबे का हुआ बतावत है, जब मिल के रहे तब काम होई, बतावत है तू यहाँ मिल के रहे बंटवारा करे से होई। तू तो ऐसन कहा था मिल के रहे जैसे यहाँ मशीन धरा पैसा छापे हुए हम तो। क्या मान ला अगुआ आइए पूछे तो का करते तो भाई तो का बताओगे तू हमका? का हुआ हम खेतों में मारत हैं तो दोपहरे दोपहरे भी। खेतों में मारत हैं, ये कहबे का अथी अलग है, कोनो मतलब नहीं ने। चला अच्छा हटावा, बतावत है। चला हटावा का, जौन तोका करे का कैला, हमसे कोनो मतलब रहे ना। हाँ यार, कोनो मतलब नहीं रहे, जा। अपन एक ने बन जे पूरा दीवाल घेर उठे, हम आपे हाथा घेराइ लेब। हाँ, घेरा ले। चला जौन अपन देख ला, आवा। आज जवन जवन तोका बंटवारा करेगा, आज पूरा फाइनल हो जाए। अबे लीग क्वार्टर भवे ना, फाइनल डायरेक्ट। ई का हुआ? अरे अबे मारपीट हुए, मतलब झगड़ा लड़ाई। तो है दमो ठेकारा झगड़ा लड़ाई करे का? काहे ना, ने बतावत है। एक हाथ में तो मुंह भर माटी खा लेबे तू, समझे? अच्छा। तू आया, तोका नहीं कहा हमसे ज्यादा आँख दिखाए के बात जिन किया, तोका जौन बंटवारा करेगा, ओका हमका बता दे, ओका आज सब फाइनल कर ले आज, समझे? ठीक है। आ तोका हियाँ कौनो काम ना रहत का यार, इनका ये कहाँ रहत ने? जौन कहे को हमका कहे इनका यार, तू काहे कहत है? तो का ये ती हमरे तोरे दू बंटवारा में लगा है तीनों बीचे में। निघर घट रहत का करबे? घरे दुआरे काम धाम ना आया है। काम धाम ना आया है। बाबू के जायदाद में बंटवारा हो गया है। हाँ। अब एक दुइ चीज में और खर्चा कीन है। हाँ, तो खर्चा के है, ओका बोला यार तू ना। हाँ, वो बंटवारा करे, एक गाड़ी, एक भौजी। कौन भौजी? ए, खर्चा ना कीन है, बतावत है। जब साली आधा घरवाली होती, तो भौजी काहे हमार ना हो सकती? पगलान है का? मजाक ना भाई, हम यहीं दे लागब तोका भाई हम। का दे लगबे? खर्चा कीन है ओमा। खर्चा के है, बता, बता। गाड़ी बटे अबे। गाड़ी ना, सब घोंडा बचे, मूड ना खराब कर ज्यादा ना भाई, दे देब भाई एक हाथ है। का दे देबे आए? समझे? बतावत है। बतावत है का बा? अबे त अपने कहा था जौन चीज होए बंटवारा कइ ले। बंटवारा कइ ले। हम कौनो चीज करत ना आवत है घरे, अबे तक इतना घर थामे रहे, के थामे रहा है? ना गिरत गया है घर। नहीं घर गिरत गया है कह के। तोका जौन करेगा चला आवा बंटवारा करा ओका। चला। समझे? गाड़ियों तो बाटी अबे। चला जौन कहे कइ ले। चला। रमेश ला आपे का दिलवा। अरे यार, अबे हमार बियाहवे ना भत, कौन का देला? ओए के का यार? ये अबे हमार का देला यार। बेटा, बाबू। चला। दूध पीबे? कहो मतलब, आपा तह बंटवारा होई, तब का हुआ है, तू बॉर्डर अब जनवावा अब? कवन बॉर्डर, कहाँ आए? ई पौना कहा कौनो माय है ई? अपने अंदरवै तो ही यार हम। एका देखा पहिले। का एका देखी? बतावत है। बाँस के निशाना देख ले, बतावत है तू। हम देखत ही निशाना, हमका आँख जिन देखा, बताइ देते, नहीं तो आँख निकाल के हम लीटो खेलब। ज्यादा न तउआ, नहीं एक हाथ मत ना माटी चाट लेबे तू। तोहार ज्यादा जबान ला बढ़त है अब। तोरे जौन खुजली है सब दूर होए। वह कहत ही। पहले हम कर खटिया पहले। खटिया ना हटे यार। कैसे ना हटे खटिया यार, बतावत है। अरे तो होश में हो जा रमेश, नहीं डाल दे मखिया में वो लिया ये। होश में तू हो जा, बतावत है। जब बंटवारा हो गया तब का करे मुँह बिछावत है तू? अरे बंटवारा भैया, हम अपने सिधो बिछावत ही, तोहरे के ना है। हेमू खटिए ना हो चाहिए बस। वह हमेशा तोरे खुरपंचई में रहत है। हाँ, वह हमेशा रहत है। आज कल हमार तोहार जान ले, बोल चाल एकदम बंद हो गया, कोनो मतलब तो नहीं। महंगू कहाँ चला गया? तोका हम बताउब। हाँ, जा। हेमू खटिए ना बिछाया अब। जा, जा, चला जा। जाब था भाई। जा भाई, ठोक दे।